ससौ बहिनी हमरे, एतना मटर भवा रहा, तुसे कहित है कि यही मेर बटहुअर करिन ही, हम रोकी कही रहइ दियो, ना बाँटो केहू कइहाँ ना दियो, अरे रही तो दालै सब्जी कामे आइ जाई। हो जीजी, यही कुल महीनवा मइहाँ गुदरिया बहुत नीक लागत है, छौंक छौंक चबाओ। तब बहिनी नीक तौ लगतै है, यसहु बहिनी हम तनिको सुख नाई पायन गुदरी चना के, तुसे बताइत है। अरे जीजी, हम तो बहुत चबायन, अब सी चली गए हैं अपने नैहरे, और भौजियो हमरे नाई रहिन, और अम्मा हमरे ये मटर छौंके, ये मटर छौंके। जबले बहिनी सबके पेट नाई बदक गवा है, तब तक सब चबइबे करिन ही। आवई लागेन है, दुई झोरा गुदुरी तूर के अम्मा हमार दइ दिहिन, प्याज दइ दिहिन हा, थोड़ा आलू तैयार भई रही तो कहिन, "लिहा जा हमार बच्चा, गुदुरिया छौंक छौंक चबाई लिहो।" हो बहिनी, ऐसे हमार अम्मा रहिन तब दइ दियत रहिन, गुदुरी दइ दिए, चना दइ दिए, हमरे उधर अरसी बहुत होत रहा, वहउ दइ दिए, तब लाई पेराई, तब ओकर पूड़ी उड़ी बहुत नीक लागत रहा। हो बहिनी, जब आपन बाप महतारी नाहीं रहते, तब कहूँ आवे जाए मन नाहीं कहत है। हाँ जीजी, वो तो हइये है। ता मनिया जीजी, एतना गुदुरियम तोहे चबाए भरे खोई जाई, हमहू दू जन का दिहे दियत हियो। हो बहिनी, अरे एतना हम कई खा ली तो बहुत है। बूढ़ा भतारी काटो, आज एक हफ्ता से खटिया परी हिन गोड़ तूरे, मरी जाई थे उन्हरे पीछे हम। कहो जीजी, छोटका तोहरे ना आइन का? हो बहिनी, अरे हमरे गोड़वा से पकड़त है और मुड़वा तक बरी जात है, वहके भतारी काटी के नाव निशान लियत है तौ। अरे बहिनी, सुनिन ही कि बूढ़ा के गोड़े टूटी गवा है, लेकिन तब ई भतारी काटी रंडियावा, वही नैहरे, वही नैहरे। कहो रंडियावा, अरे घरा ससुइया के धना रही तो सबके काम आई, और मन नैहरवा के तू फूटी कौड़ी ना पैबो। लेकिन भतारी काटी आवत नाई है कि चली आवे, कहत हुए कि गाँड़ पटकाई मटका। हरिया बहिनी जीजी, यही मेर तो उन्हें नाई करे चाही। ई नाई कि चली आवे, भले दुई जनी रहो तो भला उठाई बैठाई तो लियो। हरिया बहिनी, ऊ कहाँ से होइ सकी? अरे मरी जाई था वही बूढ़ा का घिर्रावत घिर्रावत, वही खटिया फग गए, वही खटिया मूते, वही खटिया खाए। अरे जवन करनिया किहा हिन, वही करनिया तो भगिहैं। तब जीजी, उ तो हइये है बहिनी, लेकिन तो यही मेर केहू घरे चली वाली ना, जस तोहरे सथवा निभात है। हम तो हुई जीजी तो खरई कही दीत कि बहिनी हो, आधा हिस्सा का हकदार तुहू हियो, तो तुहे का बूढ़ा सेवा नाई करे चाही। लेकिन तो जीजी हो, अरे कलुआ कहत रहा कि हमारी अम्मा आइन ही और हमारे बुआ खिया बाटिन। आग लागे जरे जाए बहिनी, आवे चाहे धस जाए भतारी काटो। अरे जब तू हमरे सुखे दुखे काम में ना अइबो, तो तोहरे हमें पूछे पछुए या कवन फायदा है? अरे राम हो, अरे टूट गया रे गोड़वा, अरे दादा रे। देखो, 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 भतारी काटी के राग बनावत ही। अरे जब जवानी रही, तब परमा पानी नाहीं लागत रहा, नकुनन चना चबुआवत रही रंडियावा, अभी कस कहरत ही। अरे जीजी, अरे जब इनहू चलई पुरजक रहीन, तब केहू का जोरत नाई रहीन कि जोरत हुए, ठाढ़े मुँहे गरियावत रहीन। अभी नाई जनतीन कि वह हमार कुल गुनाह आगे उतरा है हमरे। अरे, अरे रे, अरे कहाँ गईस रे? अरे बड़ा तेज पिरवा उधरियान है। अरे मरी जाती बूढ़ा, तो भला हमें सुख तो हुआ था। अरे चल के पुरजा रही तो भूजियो, रंडी होत रहियो, अब खटिया पड़ गई तो हमारा पिंडन लागियो। जाओ जीजी जाओ, देख लिया नहीं तो कहूँ हग्या मुते हुए खटिया पइहा। आई गयन, आई गयन, आई गयन, लाओ ना, आई गयन। हटो भौजी, तुहू रंडी हुआ थी रस्ता में मइहाँ। बड़ा जीव का सांसत है बेचारव के। हे कलूटा हे, अरे तू अपने अम्मा से कुछ करावे लायक नाहीं हो। ए चुप कर काटी, एतना दुलार किया इन चापर भाई ही दुलारवे मइहाँ कलूटी। कुछ ना करे न धरे का हियारा या सोन जाती, एक तिनका तरैया ना ही नहीं आई। है चुपाई मारा जीजी, तुहूँ नान नान लड़कन का मुँह लागत हियो। आई रहे दो बहिनी, इतना इन्हें बढ़ाए ही ये निकल जइहैं भौजी ये। अरे बाप रे, अरे मर गया ना मटकी, धीरे उठाओ। अरे चले दिया, हम सब देखा जाए का करत ही मटकी। बहुत बैठ बैठ पंचायत करत रहीन, अब निकलत है मजा आवा है। हाँ रे जीजी, चलाओ रे। का हुए बताओ? अरे हमार बच्चा घर मा झाड़े होई गवा है। अहि रे मोर मैया, अरे तुहैं और कहूँ जगह नाई मिला रहा, घर ही महग मारी है। अरे वाह बूढ़ा, बूढ़ा हो, अरे यही मेर हम्मे ना भूजाओ। या नाही तो हम घरा दुआरवा छोड़ चली जाब, बताया दीत है, हाँ। या तो यही मेर हम्मे कचुआई बताओ। अरे बूढ़ा, जब तक तू जवान रहियो तब तक हम्मे भूजियो। अब ई हगी हग पाटत हियो, ई गोड़ हाथ तूर के आई है दादा, ई हम्मे तू भूजे आई है। आई मारो जीजी, अरे बुढ़ाई गई तो तुहे का ई मेर करे चाही घर मा हग्गा बिछौना फग्गा। अरे देखो बहिनी, अरे देखो दादा, ई हम्मे खाए में लागी ही बुढ़िया भतारी काटी। अहि रे मोर मैया, ई का भवा अम्मा तुहैं? अरे तोहरे अखिया दीदवा पर फूटा परा है, तू नाई देख पौती हमार गोड़वा हथवा सब टूटी गवा है। आज देखाई परी तू दादा। अरे मनिया, हम्मे का पता कि तहर गोड़ हाथ टूटी गवा है। अरे केहू का बतावे तो चाही। अरे का यही मेर दुश्मन रहन हम? अरे काउ के तुहे बतावे, तुहे नाई जान पड़े चाहे कि घरे दुआरे जाई हम, काम या धंधा के जूनी है। अरे दादा, यही कुल खाली हमरे हिसवा खत्ती मरत हीन, अउ हमरे देहिया तनिकउ ख्याल नाई है दादा। ए, हम हिस्सा कूड़ा के धमकी ना दिहो जानियो, ई तो गोड़ हाथ तूरे परी हो, तो हुआँ से आई हम तहर सेवा कराई। हाँ, ये हमें हिस्सा कूड़ा धमकी दिया थी। अरे जवन दिया के रहा तवन सबका दई भयो, अब तोहरा कुछो नाई है, सिर्फ तोहरा का सेवा सेवा करवाई भाई। अरे मने का क्या का थमाई दिन तोहे नाई थमाई ने। अरे ई नहीं बूढ़ा, ई नहीं, अरे ई नहीं बूढ़ा, हमें एक एक लोटा पानी गैर तरसावत रहिन दादा। अरे जब अपने हथवा गोड़वा भयन हम, जब हमार चले के बलाई लाग, तब यही उ करिन बाटे, ना तो हमें एक बूंद पानी दिए के राजी नाई रहिन ये। हाँ, अरे जान परत है कहाँ से रानी आइन बाटे ये, इन्हें बूढ़ा सेवा नाई करे चाही। अरे हमरे जान परत है नाव लिखा है बूढ़ा सेवा पइहा। जान परत है बूढ़ा हमें काव लगाए दिहिनी, इन्हें नाई दिहिन ही। अरे अब जाओ, एक रोज तू करबा बूढ़ा का तो एक रोज हम करबे, जानियो? हाँ। अब ओसरी लगाई दियो, कुल हमरन बल पर नाई है, जानियो? एक रोज तू हगइबे मुतइबे तो एक रोज हम हगइबे मुतइबे। कहा बहिनी, गलत कही तो कहो। अरे नाही बहिनी, का अम्मा गलत है। अरे थोड़ा दिन तू करा, थोड़ा दिन मैं करे, ना तोहरा जीव कचाए, ना उन्हीं का जीव कचाए। अरे हो बहिनी, अरे तू सब हमारी क्यों न करब दादा? अरे क्यों न करब, जब तक हमरे देहिया में जंगरा रहा, जब तक हमरे कुल रहा, तब तक सब लाई लाई करत रहियो। अरे अब हमारा चलते पुर्जा खत्म हो गवा, अब सब हम सब का गंधाई ते दादा, हमारी क्यों न करो। हाँ, तब परी रहो गंधाओ, अतना मटका गर्ज नाई परा है। बहुत करन आज तक तहार हम, अब हमरे बस के बात नाई है। अरे बहिनी, सबे गुहा बहाई दे तब जाओ हो। आग लागे जराई जाए जीजी, हमरे कुल हिस्सा कूरम नाई है जानू। हम हो जाए तो जगह गर्ज करके बहाई। ऐ भवानी पारा जाए हो, जिनका कम्मा भाग चलो हियाँ से दादा।